अरे साला। का भा? आजकल के लौंडे सारे वेलेंटाइन डे मनावत हैं। कल एक जने पियरा में पकड़ा गए, एक जने होटले में गए पकड़ा गए, और तो एक जने आके यहाँ गड़हिया में पकड़ा गए। एमा गड़हिया में? हाँ, पी के हो चपकत रहे ससुरा। ये आजकल लौंडन का होई का गा है यार? ना, सारन के का होई गा, देखत तो हा, पढ़े लिखे के उम्र में जाके यहाँ चुम्मा चाटी लाग करत हा, वेलेंटाइन डे मनावत हा। हमें तुम्हें देख ला। तो? हम सब तैयारी करते हैं आईएएस, पीसीएस के, केउ गाँव वाला कह सकत है? अपने गाँव केहू बोल ना सकते, अपने सबके लौंडा लौंडिया घुमावत है, केहू बता ना सकते है, का जान लिया। वही चीज कहत ही भाई, केउ ना कह सकत। तो रुक जा, मैं फोन आता है। उठाइए ना। हेलो, हाँ बाबू, पियरो खेतवा में पिछोदवा। हाँ, ठीक है, आवा। कहाँ जात है यार? माल बलावत या जाते वेलेंटाइन डे मनावा। मीठा मीठा बोल के तू मुझको फंसाया। तमाकू बनवाता भैया? हाँ छोटे। और कमता बना दा। अबे कंटाप देब, घूम के नीचे गिरबा। तुमका शर्म ना लागत अपने बड़े भाई से तमाकू मांगे मा? शर्म बेच के खाई गा, हाँ? तू तो शर्म के बात हमसे ना करा करा, जो हमारे मोबाइल से 3 दिन से मालिक नंबर निकाल के बतलाता है। तू तो खाली मिस कॉल के रहने, फोन करे के वही कही सी। अच्छा, वो हमसे झूठ बोलते हैं कि रात दिन बतलाता है तू। वो तो हम छोटका समझ के बतियाई थी। अच्छा, छोटका समझ के बतलाता है कि वेलेंटाइन डे खेला करे के तैयारी में। चलते हम बाबू से बताओ। अरे कहाँ जाता ला, तमकियो ले ले। ये पहले दे दे होते ना। तो ठीक आ जा, बता पूरा दे। ठीक आ जा, बतिया ना। यार शेष भाई, तुहें कौन कलर पसंद है यार? हमका तो लाल पसंद है। और तोका? हमका सफेद पसंद है। अच्छा। हमका सफेद एस पसंद है कि सफेद हो जा, को मरब ना तो सफेद कफन ओढ़ के जाब। अच्छा। और सफेद हमका एस टाइम पसंद है, हम सफेद खाई थी, सफेद पहनी थी और सफेद हगी थी। हट, हट, हट। अब मैंने सफेद पहने चड्डी दिखाई? नहीं, नहीं। दिखाई, दिखाई? नहीं, नहीं, ना दिखाओ। बताओ, दिखाई? कहती ना दिखाओ। ठीक है। अबे वो माल जाके लाल लाल पहने है। हमका लाल कलर पसंद है। अबे तो कहा था हमका सफेद पसंद है। हमका लाल पसंद है। हम जाते हैं, हम जाते हैं। कहाँ जाते हैं? कहाँ जाते हैं? साले, करुआ साले, वो हमारा माल है, ता माल ना है। हम चलते हैं। और मनीष भाई, कहाँ जाता हमार खुशिया? भाई, आज वेलेंटाइन डे है, तुमका पता ना ना? कहते अपने मालिक से मिले, लोग फोन गिफ्ट करे। अच्छा, बहुत सही। आज के दिन कुछ याद आए कि ना? का याद आए? आज वेलेंटाइन डे है, तेरे अपने मालिक से मिले, चुम्मा चुम्मा होते हैं और का होते हैं? पुलवामा हमला याद है? नहीं। कब भा रहा? 14 फरवरी। वो दिन याद आया ना? हाँ, याद है। वेलेंटाइन डे मनावता, कबो उनका याद करा, जो अपने देश खातिर जान देता। अरे, वेलेंटाइन डे मनाओ, अच्छी बात है, लेकिन अपने देश के बारे में सोचा, जौन अपने देश के लिए जान देता। बाकी समझदार है, समझ ले।